मिली। मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। अरे फगुआ में खाला तू अंडे बाबा, फगुआ में खाला तू अंडे बाबा, मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। आहा, केतना बढ़िया कटहर के सब्जी बनावत हई। बिना कटहरवा के सब्जिया खाए होली में मजा ना अउतै। घर में दू दू ठू हमरे भौजाई हईन, लेकिन केहू के कायदे के खनवा बनावे ना अउतै। पता नाहीं का ये लोग अपने अपने नैहरवा से सीख के आए हईन कि बढ़िया खनवा ये लोग से बनबे नाहीं करतै। जेतना ये लोग के बुराई करी ओतना कम है। कउनो खनवा जो ये लोग गत के बनौतीन, लागत बा नैहरवा में कहियो खाना पीना बनाए हईन नाहीं। उहे कुल सहुरवा यहूँ सीख के आए हईन। और वही दरी पे तनी हम्मे देख लेव, केतना बढ़िया कटहरवा के सब्जिया बनावत हई। अरे खाना पीना ऐसन बनाओ कि मनई तो आपन अंगुरिया चटबे करी, और अंगुरिया चाटत चाटत आपन अंगुरियो खाए जाए। अब्बे कटहरवा के सब्जिया हमार होई जाई, और एकरे बाद छाने बैठी पूड़ी। कटहर के सब्जी और पूड़ी होली में ना बने, ऐसनो कहीं होत है? माई के बोलाई और ओसे कही अटवा ओटवा लइके आवे, एकरे बाद छाने बैठ जाई पूड़ी। अरे लइके आओ रे माई अटवा, कहाँ गए? आवत है बिट्टी, आवत है। का कहत है, बोल। अरे अटवा लावे के कहे है तोका, पुड़िया बनावे के लिए। पतोहिया से कहे है बिट्टी अटवा साने के लिए। कटहरवा बन गए बिट्टी? कटहरवा होए नकचान बाय, और खीरियो होए नकचान बाय। बढ़िया सा मसाला पीस उस के चटकार के बनवत है ना बिट्टी? का खीरिया? अरे खीरिया नाही, कटहरवा कहत हई। खीरिया में कहीं मसाला पड़त है? उ तो हमहू जानित है कि खीरिया में मसाला वसाला नाही पड़त है। तही न कहे है कि बढ़िया से मसाला वसाला पीस के चटकार के बनवत है कि नाही। अरे हम कटहरवा के कहे रहे है। पीस दिए है माई, पीस दिए है मसलवा। बढ़िया से मसलवा पीस के कटहरवा में छोड़ दिए है। खाए के तय ना आपन अंगुरिया चाटत रहे त वही लागे कहे। देखत है माई, कैसन तय दिनों के दिन दुबरान जात है। दुबराइब नाही बिट्टी, पतोहियन के गत के खनवा बनावे आवत है। ऐसन खनवा बनाए के दे दइहें कि खाए लायक रहिबे नाहीं करी। ना तेल के पता, ना हरदी के पता, ना मसाला के पता। बिना मन के जैसे तैसे लबर झबर बनाए के दे देत है। कउनो खनवा मन लायक बनइबे नाहीं करत है, जैसे तैसे खाए के पेटवा भर लेइत है। जबकि इहे तेल मसाला दई के खनवा तहूँ बनावत है बिट्टी, खाए में केतना अच्छा लागत है। और इहे तेल मसाला दई के खनवा पतोहिए बनावत हिन, खाए लायक रहिबे नाहीं करत। इहे बतिया ना माई, सब केहू हमरे ससुररियो में कहत जाथिन कि कैसे हम एतना बढ़िया खनवा बनाए लेत है। एतना जान ले बिट्टी, जब तय आवत है खनवा बनावत है, तबे हम बढ़िया खाए के पाइत है। और जब तय चली जात है अपने ससुररिया, बढ़िया खनवा खाए के लिए हम तो तरस जाइत है। यही मारे न आए है माई अपने नैहरवा, काहे कि हम तो जानित है कि रोज तोर पतोहिए जौन घास भूसा के नाई खनवा बनाए के दे देत होइहें, उहे तय खात होबे। और आज होली है, आज होलियो के दिने तोका घास भूसा खाए के विचार बा का? यही मारे होली के एक दिन अगवे हम चली आए रहे अपने नैहरवा, काहे कि हम जानत हई भौजइये ऐसन खनवा बना के दे दइहें तोका, खाए के होली के मजा ही किरकिरा हो जाई। यही मारे अपने सास और मनसेधु से कहे कि जात हई हम अपने नैहरे, अब की होली हम अपने नैहरवे मनाइब। बहुत ही अच्छा किहे बिट्टी, बहुत अच्छा किहे तय आए के। अरे बिटिया नाहीं अपने महतारी के खियाल करी त का पतोह करिहें? एक बतिया जान ले बिट्टी, कटहरवा जेतना खाए के बनी खाए लिहा जाई, बाकी के लइ जाए के खटियवा के निचवा चोरवाए दिहा जाई, लेकिन केहू के एहमन से देबे ओबे नाही। देवे के लिए कटहरवा हम बनवत हई, ना कि अपने लोग के खाए के लिए बनवत हई। जा जल्दी से अटवा अटवा लइके आओ, देख भौजी अटवा साने बा कि नाही। कटहरवा हमार होए नकचान बा, जा जल्दी से लइके आओ, पुड़िया छाने हम बैठ जाई। बिट्टी हम पुड़िया बेल देब, तय छान लिहे। नाही, यही मारे आए है का अपने नैहरवा? जा जल्दी से अटवा लइके आओ, हमही बेलिब, हमही छानिब, हमही अपने माई के खियाइब। हैप्पी होली, हैप्पी होली, बुरा न मानो, हैप्पी होली। मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। अरे फगुआ में खाला तू अंडे बाबा, फगुआ में खाला तू अंडे बाबा। मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। मोरा कंडे बाबा, मोरा कंडे बाबा, अभी ले बाड़ा लवंडे बाबा। अरे ये ऊपरी कंडी बाबा जीजी, का भाई आज खनवा बनवे वनवे के मिली कि नाही? ननदिया कब से बैठ के खनवा बनावत बा, अबहिन तक उनके खनवा बना नाही। कब हम लोग खनवा बनाइब? त एहमे हम का कह सकी थे छोटकी? बूढ़ा कहे हैं जब तक वही लोग के खनवा बन ना जाई तब तक चूल्हिया में केहू हाथ ना लगाई। माई बिटिया अपने चूल्हिया छेकाए के बैठी रही हैं, त हम लोग के खनवा कहाँ से बनी? जब ननदिया आवत है तबे बूढ़ा के ऐसन नौटंकी लाग रहत है। जब तक बहिनी ना आए रहतिन तब तक बूढ़ा ठीक रहतिन, और ननदिया के आवे के बादे से ऐसे बूढ़ा के नौटंकी लाग रहत है। खनवा का हम लोग खराब बनइत है, जौन माई बिटिया अलगे खाना बनवत हईन? जब तक ननदिया ना आए रहत है तब तक बूढ़ा के हमही लोग के हथवा के खनवा खाए में नीक लागत है, और ननदिया के आवे के बादे जैसे लागत है खनवा में हम लोग कुछ मिलाए दिए हई। यही से माई बिटिया अलगे खनवा बनवत खाथिन। अरे छोटकी, हमहू देखत हई, कै दिन उनके बिटिया अपने महतरिया के बनाई खियाई, जाई नाय का अपने ससुररिया? अरे जब जइहें तब जइहें, अबहिन तो साल भर के त्योहार मारत हईन, सत्यानाश कइके धइ देत हईन। सोचे रहे होली में गोझिया बनाइब, गुलगुला बनाइब, पूड़ी बनाइब, कोहड़ा के सब्जी बनाइब। अरे कब बनाइब? चूल्हिया तो माई बिटिया अपने छेकाए के बैठी हईन। उ तो जौन बनवत हईन खाली अपने लोग के लिए बनवत हईन, तो कब हमरे लोग के खनवा बनी? का भाई, तुमसे कहे रहे अटवा सान के लाए के देवे के, लाए के दिहियो? उहाँ हमार बिटिया कब से अगोरत बा कि अटवा सान के लाए के दे जेबू तबू पुड़िया बनाई, और तू इहाँ आए के रंग खेलत हयू। अम्मा, तोहार बिटिया अलगे खनवा बनाए सकथिन, त तनी अपने हाथे अटवा नाय सान सकतीन? का करे कि जिज्जी जइहें अटवा सान के देवे? जरत हिउ का हमरे बिटिया के देख के? नाही, का करे कि हम तोहरे बिटिया के देख के जरे जाई? लागत तो वैसे ही बा, जौन हमें बढ़िया बढ़िया खनवा बनाए के खियावत बा, यही से ओका देख के जरत हयू। केतना आपन नाक भौंआ सिकोड़ लेव हमरे बिटिया के देख के, लेकिन ओकरे जैसन तोहरे लोग जिंदगी में कहियो खनवा नाय बनाए पइबू। अम्मा, जब पतोहियन के हाथ के खनवा तुहे नाय अच्छा लगता है, तो बेकारे के अपने बिटिया के बियाह शादी करवायू। बैठाए के रखे रहतू यहीं अपने बिटिया के जिंदगी भर, तुहे बनाए बनाए खियावा करतीन। अपने बिटिया के यहीं जिंदगी भर बैठाए के रखे रहते ना, तो तोहरे लोग के गुजारा ना लगता यहाँ पे। बनवे वनवे आवत है तोहरे लोग के खनवा, ना कि जैसे तैसे लबर झबर बनाए के देवे से हो जात है। रोज तो तोहरे लोग के हाथ के घास भूसा के नाई बनावा खनवा तो खइबे करित है। कम से कम साल भर के त्योहार में एहमे तो बढ़िया खनवा खाए के मिले। मन लगाए के खनवा बनवे क होत है, समझियो? और केतनी देर लागी अम्मा मन लगाए के खनवा बनवे में? काहे कि हमहू लोग के तो खनवा बनवे के बाय। अबहिन गोझिया बनवे के बाय, गुलगुला बनवे के बाय, हलवा बनवे के बाय, पूड़ी बनवे के बाय। तू माई बिटिया अपने चूल्हिया छेकाए के बैठी रहबू, तो हम लोग कब खनवा बनाइब? लाए के दई जाओ अटवा सान के, तब न जल्दी खनवा बनी। और जब तक हमरे लोग का खनवा नाय बन जाई, तब तक केहू जनी तोहरे लोग चूल्हिया में हथवा नाय लगावत जइबू। बहिनी से कहो जल्दी से खनवा बनाए के उहाँ से हटे, हमहू लोग के खनवा बनावे के बाय। तोहरे कहे से जल्दी खनवा बनाए देई? अरे मन लगाए के खनवा बनावे में तनी टाइम लागत है, और तू तनी जल्दिए अटवा सान के लाए के दई जायू। कटहरवा होए नकचान बाय, जेतने जल्दी अटवा सान के लाए के दई जायबू, उतने जल्दी खनवा बनी। जीजी, हलवा, पूड़ी, गोझिया, गुलगुला भुलाए जाओ। लागत बा आज हमरे लोग के खनवा बनावे के नाय मिली। काहे कि बूढ़ा के बिटिवा जौन मन लगा के खनवा बनावत हईन, कब बनाए के उठिए कौनो ठीक बा? जात हई बहरे से चार ठो समोसा लइके आवत हई, तब तक उहे बैठ के खाई। अपने लिए समोसवा लावे जाते है छोटकी, तनी हमरहू लिए लइ लिहे। ई माई बिटिया के खनवा कब बनी पता नाही। चौका बेलना कब से लइके बैठी हई, माई अबहिन अटवा लइके अइबे नाई किहिस। कटहरवा के सब्जिया के महकिया केतना बढ़िया आवत बा। के बनए बा पहिले ई तो देखो। अरे ये माई, अटवा लइके अइबे, कटहरवा हमार होई गए बा। बहिनी, अटवा सान के हम लाइ दिहे हई। चलो तू पुड़िया बेल देव, हम जल्दी से छान देत हई। चलो सीधे से अटवा नीचे रखो, अगर खाना पीना में हाथ लगायू तो समझे रहियो। काहे बहिनी, अगर हमहीं पुड़िया छनवाई देई तो का होइ जाई? खनवा हमार खराब होइ जाई, अउर का होइ जाई? एतना मन लगाए के बनवत हई खनवा खराब करे के मारे। होली के सत्यानाश करवइया हयू का? पुड़िया हमरे बेलवाए से तोहार खनवे खराब होइ जाई, अउर का, खराब तो होइ जाई। एतना ही खनवा खराब बनाइत है बहिनी, तब तोहार माई कैसे हमरे लोग के हाथ के खनवा खाथिन, जब तू अपने ससुररिया में रहत हियो? रोज जैसे घास भूसा के नाई बनाइ के दे देत हियो खनवा हमरे माई के, का वैसे ही खनवा होलियो के दिना खियाइब अपने माई के? बड़ा बढ़िया खनवा बनावे अइबे करत है तोहरे लोग के। नाही जौने आवत है बहिनी, तोहरे ही बनवे तो आवत है, अउर तो केहू के बनवे अउते नाही। जब तक तू ना आए रहतिउ, तब तक हमरे ही लोग के हाथ के खनवा खाए में तोहरे माई के बढ़िया लागत है, अउर तोहरे अउते उहे खनवा बेकार लागे लागत है। लाओ पहिले ई अटवा देव, तब वही लागे बतियायु। अब कहो का कहत है? जल्दी से खनवा बनाए के तू हटो यहाँ से, काहे कि हमहू लोग के खनवा बनवे के बाय। तू ही चूल्हिया छेकाए के बैठी रहबू तो हमरे लोग के खनवा कब बनी? अबहिन टाइम लागी खनवा बनवे में, टाइम लागी। अरे तो हम लोग कब आपन खनवा बनाइब? जब हमरे लोग के खनवा बन जाई तब वही लागे तू बनायु। का होई गे बिट्टी, कैसन हल्ला होत बा इहाँ? इहे देख न माई, बड़की भौजी कहत बा जल्दी खनवा बनावे के। काहे हमार बिटिवा जल्दी खनवा बनाई? तोहरे कहे से जल्दी बनाई देई का? अपने नाई समझे है का कि जैसे तैसे लबर झबर बनाए के खियाई देई? चल जा यहाँ से, हट हट हट। अब इहे तनी देख ले माई, अरे भौजी तो और खुश होए के चाही कि होली में ननदिया आए बा, अपने हाथे खनवा बनवत बा। सबके लिए खनवा बनौतू बहिनी, तब ना हम खुश रहते। ई तो जौन खनवा तू बनावत है, उ खाली अपने माई बिटिया के लिए, तो एहमे का खुश होए वाली बतिया है? तोहरे लोग के खनवा बनवे के चक्कर में अबहिन हम लोग के कुछ खाना पीना नाय बना। लागत बा होली के सत्यानाश कई के छोड़बू तू माई बिटिया। तू गयू ना अबहिन तक, आए हो यहाँ लेक्चर देवे। अरे ए जीजी, कहाँ बाटी? आओ, समोसवा लइके आए हई। अब की होलिया में इहे समोसवे से कमवा चलावे के पड़ी, गोझिया गुलगुला भुलाए जाओ। काहे कि ननद रानी जौन बैठ के अबहिन तक खनवा बनावत हईन। इहे अब्बे हम अउ जिज्जी मिलके खनवा बनाए होइत, तो अबहिन तक खनवा होई गए होते। जाए के सब केहू मजे से रंग अबीर खेलतीन, फगुआ गौतीन, लेकिन का किहा जाए, हमार ननद महारानी जौन मन लगाए के खनवा बनावत हईन, अइसन मन लगाए के खनवा बनावत हईन, लागत बा सबेर से संझा होई जाई। अरे ए जिज्जी, का भा, समोसवा खइबू ना हम खाई जाई? कुकुर के नाई दुरियाए दिहिन हम्मे। के का कुकुर के नाई दुरियाए दिहिन? उहे माई बिटिया, हम्मे कुकुर के नाई दुरियाए दिहिन। अटवा सान के लइके गए, सोचे बहिनी पुड़िया बेल देइहें, हम छान देब। दूनो जनी मिलजुल के कमवा करवाए लेब, तो खनवा तनी जल्दी होई जाई। जाए के हमहू लोग तनी खाना पीना बनौते। कहत रहिन कि हम पुड़िया छानब तो उनके खनवा बेकार होई जाई। का करे कि जिज्जी तू गए रहू पुड़िया छनवावे? जाना थिउ कि हमरे लोग के बनावा खनवा माई बिटिया खइबे नाई करिहें, तबो चली गई तू पुड़िया छनवावे। अरे पुड़िया छनवावे ये मारे गए ताकि खनवा जल्दी होई जाए। माई धिया जब चूल्हिया पर से उठिहें तब ना हम लोग आपन खनवा बनाइब। ई लेव समोसवा पकड़ो, इहे खा के आज होलिया मनावा जाए। गोझिया, गुलगुला, हलुआ, पूड़ी रहा दो बनवे के। अरे होली खेली के खाना पका के भौजी गईली सूत। होली खेली के खाना पका के भौजी गईली सूत। पुआवा खइलस कुकुरा रामा, अउ बिलैया पी गए दूध। पुआवा खइलस कुकुरा रामा, बिलैया पी गए दूध। अरे का भय, आज होली है, गोझिया गुलगुला कुछ खाए के मिली कि नाही? दे दो जिज्जी गोझिया गुलगुला, तोहार देवर होली खेल के आए गइन। गोझिया गुलगुला चाही? ई लेव, खा लेव। गोझिया गुलगुला पुआ कुल बाय। ई तो समोसा है, और समोसवा तनी कुछ जानी पहचानी लागत बाय। लागत बा जैसे झिनकुआ के दुकनिया पर के समोसवा है। उहे सरवा ऐसन करिया करिया समोसवा छानत है। दहिजरू के नाती वही के दुकनिया पर के समोसवा हइये है। काहे तोहरे लोग कुछ बने वने ना है का, जौन बहरे से समोसा मंगाए के खात है? दहिजरू के नाती तोहार माई बहिन एक सबेरे से चूल्हिया छेकाए के बैठी हईन, तो कहाँ से हम लोग का बनाइब? यही से बहरे से समोसवा मंगाइ लिए है, इहे खाए के होलिया मनाए लेव। हैप्पी होली। लेव यहमन से एक ठू समोसवा तुहू खाए लेव। का भाई, माई बहिन के नमवा सुन के तोहरो बोलतिया बंद होइ गए? लेव खाए लेव, खाए लेव। गोझिया बा, गुलगुला बा, हलुआ बा, पूरी बा, एक ठू निकाल के तुहू यहमन से खाए लेव। नाही, तुही लोग खात जाओ गोझिया, गुलगुला, हलुआ, हम तो अपने दोस्त के यहाँ खाए लेब।